अरे मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? अरे जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी, हाँ मोटी, अरे जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। बिस्तर पे लेटा दो, अरे बिस्तर पे लेटा दो, गद्दी का क्या काम है, जो है नाम वाला वही तो बदनाम है। का हो बड़की जीजी, का करत ही? कुछु नाई ललका हो, का करी थी, सब्जी काटी त घाम निकरी आवा है। ये शायद जान लिया, दुइ चार दिन से रोज सुबेरे घाम निकरी आवत है, त तिनका जीव हरियर रहत है, नाई बड़ी ठंडी लागत रही, दिन भर गुरु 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 करा करो। अब कम से कम घमवा निकरे ला त बढ़िया होइगा। हाँ हो जीजी। अरे जीजी, एक ठो बात बतावे आ रहन, सुनिउ है कि नाय? अरे कौन बात री ललकी? आ तनिका बैठ के बता विस्तार रूप से। हाँ जीजी, बैठ के त बतइबे करब, यही मारे त आए हैं न। अरे जीजी, काव बताई, आज बड़ी घमासान लड़ाई भई है, बड़ी घमासान लड़ाई भई है। चटकीला से और चटकीला के नंदिया से यतना जबरदस्त लड़ाई भई, पूरा गाँव के मनई तमाशा देखिन। और तू का जनी कहाँ रहिउ, तू जानी न पायु। मुला काहे भवा है, कौनो बात वात रहा कि वैसे? अरे जीजी, अब जानत हयू, आज 5-6 साल होई गे बियाह भये। उनकै ननदिया घूम घूम नैहरवे में रहत ही, घूम घूम नैहरवे में। तब जब नैहरे में रहिहैं, एको काम नाई करिहैं, तब भौजाइन के मूड़ सनकबै करी, तब का करें? जब उनकै मूड़ सनकत है, तब बिसेड़ी बोली सुनावे लागत ही चटकीला। बस नंदिया बैठी रही, सुनत रही, सुनत रही, बस एक बैग उठी के टूट परी, ले मारे लागी। कहिस हम्मै बिसेड़ी बोली सुनैबू, हम्मै सुनावत हू, हमरो घर दुआर हुए। उनके अम्मा वही तरफ से बोले लागी, जीजी बड़ी लड़ाई भई। फिर चटकीला क मर्दा आए, वह हम मारिस बेचारी चटकीलिया का। सारा गलती वही निकारिन। अब यह बताओ जीजी, अब भाई हमरे सब कत्ती का ना है, आवा ऐसा हमन का ननद बैठ के खाए, तब का होई हमन के सिरे, हमन के रिस नाई लागी, तब वैसा वहू के रिसिया लाग रहा। हाँ हो बहिनी, सही कहत हो ललका। अब केहू के नंदिया जब घरे रहे लागी, अब काम धाम नाई करी, और जब भौजाइन के अकेले मरे के परी, तो सगरो भौजाई गुस्सा होइहैं। एमा कहे वाली कवन बात है? आखिर गलती है हमसे होई, क्योंकि हम जान नाई पायन। अगर हम जान पा होइत तो गए होइत देखे, लेकिन हम का बताई, मिस्टेक होई गा हमसे। अरे तू ऐसे ही नाई जान पावतिउ, जवन कहा है ना, गाँव भर जरी गा, फुहर कहे लत्ता गंधान, उहे वाली तहार कहानी है। जब कुल होई जात है तब तू जानी पावती हो। हाँ, अब का करी बहिनी, नाई जान पायन तब। हाँ, घर ही में रह गया, नाई जान पायन। अरे दादा, तो तू घर में करत का रही जीजी? भाई तो खाना नाई बनाऊ, सब्जी काटा बैठी हऊ, आ तू घर में का करत रही हो? हैजा परा जाए, हाँ, नहीं तो। अब इहो बताई हम घर में का करत रहन। अब बहिनी हमार घर हुआ तो घर में ना रहा, बहिरे घूमबे। अरे कुछो नाई करत रहन, चाय पानी पियन, बिस्तरा में घुसर के मोबाइल चलावत रहन, तिनका वीडियो सीडियो देखत रहन, और का करबे? अब टाइम होई गई, जानत हो हम खाना देर में बनाई तब 12 बजे बाद है, तब अब बनाई बस तुरंत हमें सब खाई लिया जाई। अच्छा, तबे नाई जान पाई वह दादा। अरे दादा, तू बड़की जीजी के जानत नाई हो बहिनी। हाँ, यही से आहे इन्हें बतावे। अबे केहू घर में आग लाग हुए तो या और पानी नाई डलिहैं, पेट्रोल डाल दिहैं कि और भपक का बरे। बड़ी अग लगौनी है बड़की जीजी। यही सोचन कि देखी इनका का रौभा चलत बा, गए रही देखे कि नाई। अगर जानत होती ना, अबली पूरे गाँव में यहाँ घूम घूम इनके घरे उनके घरे बैठ के पंचायत करती। हाँ? बाकी ललकी तो खाना वाना नाई बनाए आज का? अरे जीजी, तोरे नियत हमरे 12 बजे थोड़ी बनत बा। हमें जानत हऊ 7 बजे बन जात है, 7 बजे सब आपन चाय पानी पी लेते, 8 बजे सब खाए पी लेते, 9 बजे हम माँ सहित के छुट्टी कइ लिया थे। कपड़ा लत्ता धोएन, नहाएन, क्रीम पाउडर पोंछ के तब तोहरे लगे आएन, जानी? वैसे थोड़ी आएन, अब कुल काम निश्चिंत कइ के आएन। अब तू एजनी बनैबू, तब खाबू, तब मजबू धइबू, तब फिर संझा खाना बनावे के टाइम हो जाई। अरे हमरे यहाँ जनता हो 7 बजे सब ड्यूटी वाले हैं, तोरे यहाँ भाई केउ नाई जाए वाला, सब घर ही वाले हैं, सब 12 बजे हुआ खाए वाले हैं, तू 12 बजे तक बनावती हो। अरे हमारी बहिनी, तबे तो मैं सोचूं कि आज इतना चमकत काहे बा ललकी, आज सुबेरवे नहाई लिया है। और नहीं तो फिर क्या, हम सुबेरवे नहाई ली थे जीजी। आ माई गॉड। अरे जीजी, आ माई गॉड नहीं, ओ माई गॉड, ठीक? अरे बहिनी, अब तोरन के निहाई त अंग्रेजी से अंग्रेजी हमरे ना आवत, थोड़ा बहुत तो आवत है, बोल लिया थे, ऐसन बात नाई है। फिलहाल तोहरे जैसन तो नाई आवत है हमरे। अच्छा जीजी हो, तोहरे नंदिया बड़ी दिन होई गए, तोहरे यहाँ ना आइस, का बात है? कहूँ रिसियान सियान तो नाही? अरे नाई बहिनी, काहे के रिसियाई हैं? रिसियाई हैं ना, आवही वाली होई हैं, कहत रही फोन कई के कि भाभी हम आवे वाली हई, दुइ चार दिन में होइ सके आवे। हे जीजी। अरे का दखिनहा, का बलावत हो? अरे बड़की जीजी, कहत रहन का बनाए है, तनका भर हमें तिउना दई देती, आज हमें तिउनवा घटी के बाय। तू तो बस चलत ही जब अपने घर से तो मंगही चलत ही और कौनो कामे नाई चलती हो। हाँ, अब यहाँ हमरे चूल्हे नाई बरा बा, ना हम दई दिया कुछ। जानत ही हमरे 12 बजे चूल्ही बरत है। अहिया इनके तीनों एक घटी के लागत है, दोहरौनी खाए जाती है का? अरे नाही जीजी, का गुस्सात ही, दोहरौनी नाई खाए जाई थे, यक्करौनी खाए जाई थे। मैं जानती हूँ हमरे बूढ़ा का ना, जब परसे बैठा थी तो हमारे हिस्सा कट कई दिया थी, सबका दई दी, बनाई, खवाई, मांजी, धोई हम। और जब हमार खाए के बारी आवत है तो हमार हिस्सा कट कई दिया थी। और ताकि उन्हें सबका बांट दी, हम ऐसे रही। तम के जाई बड़की जीजी से मांग लाई, तो तोहरे भाई बनाई ना आई है। अरे तो ललका से मांग लियो, इनके तो बनी गए, इनके सब खाई पी भइन, मांजू धोई लीन, धरे हुई खनिया नहीं आए के। हाँ जीजी, हमरे सब खाए पी लीन, खत्म होए गया, अब हमरे एक बून कुछ नाई बाटे। भागा बहिनी, थोरे अपना खाती धरे बाटी ताल, अब एन्हे दई देत त हम काव खाबे, पूरा दिन भूखे ही रह जाबे। अब भाई अक्का दई खाए ना बहिनी, हम दोहरौनी खाई थे। हाँ बता, अब दखिनाहक दई देत तो का बची हमरे? ऐसे बढ़िया झूठे बोल दिए, हइये नाई बा। हाँ नहीं तो ये बहुत मांगे चलत ही सबके घरे, इन्हें कहे नून चटनी पीस के खाई जाई। ये करे माने जीजी, आज हमें नून चटनी से खाए का परी। तोरे दोनों जनी के तिउना तोरे बनाई ना, इनके खत्म होई गए। हाय जा पारा जा, मंगहू आयन त मिलबो ना करा। याले नी घर ही नून चटनी पीस के खाई लिहवई तौ कम से कम बेइज्जती त ना सुने के परत। देखिया बहिनी, एक दिन मांगे आयन दोनों जन का मुँह टियड़ी होई के, आ हमरे हियाँ सजनी पहुँची रहत ही तब नाए। अब यही मांगे तब बतइबा वही लागे। हाँ, तनी भर हमरे बूढ़ा के डर लागत है, नाई अब हम दोहरौनी बना के खाई लिया, मंगही जरूरत ना पड़े। ये हमार बुढ़िया भतार काटी बनावे नाई देती दोहरौनी, चाहे भूखे मरी जाओ। इनके दोनों जनी का मुँह देख लिया ना, गलावा फूली गए, तनी भर सब्जी दिए खैती, बढ़िया आई है, ऐसे दोस्तदारी में चलता है। हाँ। अरे जानते ललकी, इनके रोज घटा रहा था, रोज चल दिए थी मांगे। सही जीजी, ऐसन मनई के हमार आदत नाई पसंद आवत। हाँ। अरे राम हो, पहुँच गए ना अपने अम्मा ही। अरे भौजी नमस्ते। नमस्ते ललका भौजी। खुश रहा बहिनी, खुश रहा, खुश रहा बहिनी, खुश रहा। तार बड़ी लंबी उम्र हुए चंपा बहिनी, तार नौवा लिहे ने आग पहुँची गई। अब भाई तोहरे ही बारे में बतुआत रहन बड़की जीजी से कि बड़की जीजी तोहरे नंदिया केतना दिन होई गए नाई आई, आ तू आई गई। आओ आओ, बैठा बहिनी, आओ। और बताओ बहिनी, हाल चाल बढ़िया बा? हाँ हाँ भौजी, हाल चाल सब बढ़िया बा। और बताओ, अपने अम्मा कहाँ हैं? तार अम्मा गई हैं बहिनी खेते ओते घूमे, हम ये खाना बनावे जात रहन। ठीक भौजी, बनाओ खाना, अब तक तू रोज खाना हमें खैती बनैबू। ई का बहिनी, रोज का बनैबा? अब तो खाना तो हमें रोजे बनवही के परत है, मतलब तुहे खैती अब रहबो का? हाँ भौजी, अब की हम सोचन जाई कम से कम कुछ दिन रह आई, इतना दिन होई के शादी भए, कहाँ रहे के बदा भए, तब की हम पूछ उछ के आए, अब की रहबे भौजी कम से कम 3-4 महीना। 3-4 महीना रहबा? अरे तब नंदोई जी का खनवा ना के बनाई दे बहिनी? अरे भौजी, आज हम आए ना, बिहान नंदोई जी तोहरे चला आई है, वनहु रही हमरे साथ हम 3-4 महीना। यह देखा, एनहु आए है टीका ना डाले। अब भाई एक जन के नंद भौजाई भवा है, लागत है हमरहु ऐसे हुई बाझी। हाँ, एनहु यकार हवा तूरे वाली नाई हुए, जब तक रही है तब तक आराम से बैठ के आर्डर पे आर्डर दी है, तब के कई के दई पाई, अपने हम नाई बना खाए पाई थे, 12 बज जात है, इन्हें के बनाए के दियाई। हाँ। अरे भौजी, काहे अचंभम होई गयू? अरे कुछ नहीं ननद जी, तू बैठा, हम जाई पानी ले आई। अच्छा ठीक बा बड़की जीजी, तोरे ननद भौजाई बतुआ, हम जाई बा अपने घरे। न जानी के पानी दी, न जानी के धानी दी। हाँ, बैठी रहा, आई बता। एक दो दिन खत्ती आए हुआ तू, त चाय पानी खाना कुछ पूछते ना। हाँ, आई हो 2-4 महीना टिक के रहबू, तब बैठी रहा। पनिया ना देब, चाहो ना देब, खाना ना देब, जाई थे। हाँ, अब आई हो महतारी बिटिया, अब बनाई हो, अब तहार माई आई है, तब दोनों जनी बनाई हो, खाई हो, हम जाई थे। अब बहिनी हमें इतना देर बैठे होइगा, अब भौजी न पानिये लाग दी, न खटियावे बिछाइस, कहाँ चली गई? अमैयो नहीं दिखाए परिस। कहूँ ऐसन त नाई कि भौजी से हम 2-4 महीना रह कहिया नहीं भौजी चिढ़ी गई करे के मारे। हाँ बहिनी, लागत है यही से भौजी हमार भाग गई हैं, पानी वानी नाई भेजाई। आ हुई, हम कहूँ इनके यहाँ रहा आए हैं, अब बहिनी हो करे ना बंटवारा, तब यहाँ है, अब घरे बंटवारा होई है, अब दू ठो बर्तन मिला है, वही में कैसे काम चली? अब हियाँ आए हैं, तो हियाँ से कुछ लदाए फनाक लई जाब, तब्बे त ना होई का ना है। अपने घरे तनका रहा को तो बनी, अब भाई पैसा वो नाई बा बहिनी, कहाँ से व्यवस्था कइ लेब? अब हमार भौजी पहिलवा से ऐंठी गई। चलो ठीक बा माई, यही बा माई से कहत हई। अरे बच्ची, तई कब आए? अरे माई, अरे माई, हम कब्बे नाई आयन। तो भौजी कहिन कि बैठा बच्ची, पानी वानी लाई थी, तब से देखाइन नहीं परी। बहिनी रे, खटियावा नाई बिछाया बा, भुइयां में बैठी बाटे त। का करी माई, खटिया उटिया कुछ नाई बिछाई, हमसे कहीं बैठा, अपना भुइयां में बैठी सब्जी काटत रही, और सब्जिया छोड़ के चली गई और फिर देखाई नहीं परी तब से। अरे बच्ची, बड़की से कुछ कही तो नहीं है त? अरे माई, कुछ नहीं कहन, खाली है तना कहे ना भौजी से कि भौजी हम अबकी 2-4 महीना रहबे। बस करो, तबे खौरियाई गई है, वैसे ओकर बनावत खिया जीव पिरात है। हाँ रे माई, तबे लागत है भौजी रिसिया चली गई हैं। तो बच्ची रे, तै तो आवत रे, रुकत नाई रे, अबकी काहे 2-4 महीना रहबे? अरे माई, झगड़ा बहुत भवा है, बंटवारा होई गए, तब हम बांट लिहन, तब हम उनसे कहन कि जाइत बा माई अपने, आ कुल सर सामान लदा के लेके आई, तब बनाई खाबा, कुछ मिला नाई है, यही से आयन है। अरे बहिनी, त झूठा चली आए, तोका काव लदाई बे, घर में हमार कुछ चलतइ नाई बा। अरे उ बड़की देख ली त हमहूँ नाई दुइ कौर अनाज देई, घरा में से निकाल देई। आ जवन तू आई हू कहे कि हमें लदाई दियो, अब हमार चलती खतम होइ गया बहिनी, अब वही चलती बाय। अब बतावा कैसे कुछ लदावा फनावा जाई? माई त चिंता न कर, जहिया भौजी कहूँ जइहैं नैहरे वैहरे या फिर कहूँ बजारे बजारे, वही दिन त हम कुल लदाई दिहे, भौजी जान न पावे। आ जान पइहैं तब तो लई नाई जाए दिहे। अब सन्ने जब लदाई देबे तब भौजी नाई जान पइहैं, जब लइके चली जाब तब का कहिहैं, हमरे घर थोड़ी उठवाई पइहैं। जानियो, तू समझ नाई पउती। हाँ रे बहिनी, सही कहे। या बहिनी, जल्दी से पहुना लगा फोना मिलाओ, आवे जल्दी से लइके डिसे मा लदा के लइके जाए। बड़की है नाई अबहीं, आ कहूँ आई गए ना त जान लियो फिर एको जाई वाई नाई पाई। अच्छा ठीक बा माई, हम मिलाई थे, रुक जा। हेलो, हाँ। का हुआ मलकिन? अरे कहत रहन जल्दी से डिसिया मा लइके आवो, आ समनवा लदाई ले चलो, अम्मा हमरे कुल निकाले ही बहरवा। नाई भौजी आ जाए तो एको सामान नाई जाए पाई, जान लियो भौजी गई अभी बजारे। बस मलकिन बस, हम डिसिया मा बैठा है, लइके आवत है। अरे चंपावा जल्दी करिए, जल्दी बताओ, हमरे तो डर लाग जियरा वरा में धकधकात बाय, कहूँ बड़की आए ना जाए। बस अम्मा कह दिया ना होता है। लावा मलकिन, लावा लदावा जल्दी से, हम आइ गयन। या माई गे, लदाओ जल्दी जल्दी। अरे मरगौना, हम लदाए पाइबे? पहुनस के दे, उठा उठा लादा। या जी उठा उठा लाद लियो हो, अम्मा नाई लदाए पइहैं, तना कुल गरहू बाटे। देखा तो कितना सामान है। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम ही लाद लिया इधर, है अम्मा से का करे तू अइबे। अरे भैया, अब जल्दी से तुहे हम लदाए दिहन। अब तू ये काम करो, डिसिया में आगे बढ़ाओ, नाई बड़की आई जाई तो हमार घरहू में रहे नाई दे, जान लो भैया। अपने बिटिया के नाता हम बड़े जतन कइके हम अतना व्यवस्था किहन है। हरिया जीजी देखती हऊ, देखती हऊ का होत बा इनके घरा, देखती हऊ कैसन हिया का नाव है, अपने बिटिया के बूढ़ा कुल लदाई दियत है बड़की जीजी के ना रहाई पा। हाँ रे ललकी, देखत हिया कैसन कुल लदाई दियत ही बुढ़िया। बड़की जीजी के बतावे के परी, नाई तो बुढ़िया घरा ऐसे खैखार कई दियई और बड़की जीजी ताक कर रह जइहैं। सही बात है, या देखा अपने बिटिया के कुलिया लदाई दियत ही नाई है। अब बड़की जीजी अइहैं, अब इनके गत करिहैं तब ये शुद्ध होइहैं। अरे दादा, ऐसे हुआ थी घर लूटनी ननद दादा, ऐसे हुआ थी घर लूटई मा बड़ी तेज हुआ थी। अब देखा बड़की जीजी कैसन बजारे भेज दी, हम अम्मा से ठगी के कुल लदाई लिहे जाती हैं। ऐसे घर दुआर तो बिगड़त है, ऐसे बाझत है घरे। अच्छा अब तू जाओ ना, हम आई तो बाबा एगवा लई आई अपन, आ सड़िया बदल आई तो हम आई, तब तू चलो, हम पैदल पैदल चली आई था, वहीं ऑटो पकड़ के घर पहुँच जाबे। आ चलो हम इनका देख झाँक ले आई।